ए बनवारी के अम्मा, बनवारी के अम्मा। का बाटे बनवारी के बाबू? का बाय? खाए पिया तैयार भया? कहत अही बनवारी के अम्मा, तुहू चलबू पतोहिया देखे कि हमही अकेलवै चला जाई? देख होए तो चला देखि आवा अपने आँखी से तुहू। बाद में ई ना कहे के रहे कि जवन है हमरे मन के पतोहिया ना लाया तू। अरे अपने मन के देखे रहबू, नीक रहे, बेकार रहे, बाद में हमें कहे के त ना रहे। रोज रोज भूजत से छुट्टी पाए रहबे, नहीं तो रोज तू कहबू, उठत बैठत हमका ताना उताना मारा करू बनवारी के अम्मा, कि तू तो जस नहीं अस कह जा रहा, बस नहीं बस देख के आया, पता नहीं का देख के आया। नीक पतोह ना, ना काम नहीं करता, हे ही होई, दुनिया भर के कमी निकालू पतोह के अंदर। अरे बनवारी के बाबू, जा, नीक के देख लिहा, सब कुछ देख लिहा, तरे से ऊपर ले पतोह के। ऊ कैसे देखा जात है बनवारी के अम्मा? नीक के तरे से ऊपर ले। ऊ कौन देखवाई है? ये कहता चला तुही अपन देखियो। हमरे बस का ना, नहीं तो हम मेहररुआ झंझट। जान गयो? जो है कहता है चला अपन देखियो नीक के पतोह। बाद में ना कहे के रहे खराब है, नीक है। बनवारी के बाबू, तू हमार बात ना समझत हा। हमार पतोह शुद्ध चाही, फर्च पतोह चाही। जानता है? हमें झूठ फूट पतोह ना चाही, हमें एकदम फर्च पतोह चाही, शुद्ध पतोह। जाया सब बढ़िया से देख लिहा, नहीं तो कहा वैसे जाई, लड़की देख ली सुंदर, यह देख के चला आई, जानिया? नहीं तो बाबा तू ही चला, हमरे बस का ना है ना, जितना तू बतावत है उतना हमरे बस का ना है ना। हाँ, तबीयत ना ठीक, यह बात समझा करा हमार। काहे ना बतिया समझते बनवारी के बाबू? रख लाई अपने, अब तू है जा, बापू चला जा, देख आवा। अब हमार जाब बहिने से ना फबत। अब एक आध दाना देख आवा, ओके बाद चला फिर हम अपन गोद भराई, सद भराई करब। जानता है बनवारी के बाबू, नीक के देख लिया, बस इतना कहत है कि अपन ठीक ठाक रहे पतोहिया। ये बाबू, चला चलता है, तैयार है फिर? तैयार होइ गया बेटवा, खाया पिया कि नाहीं? ठीक है, बढ़िया कपड़ा लत्ता पहिन लिहा, जूता मोजा पहिन लिहा, दाढ़ी वाढ़ी बनवा लिहा, चला। एक नजर में सब पसंद ही पसंद होइ जाए, बार बार ना देखौनी पेखौनी हुए। जानता है बेटवा, जो देखा हुआ कहा कि हाँ लड़कवा सुंदर तो बा, गरम सूरत, सूरत सकल सब कुछ बढ़िया बा। इस कहा था भैया, बढ़िया पोज बना के चला, ऐसे ना चला, कुर्ता पैजामा पहिन लिया, बस भाग चला। अरे बाबू, जा तना निपुआरा बतावे के हो, जा तू ही देखि आवा, हम जाबे ना करबे। हाँ, सारे का निपुआरा, झिपुआरा, तका, तका, पोज बना के का जानी कैसे चले के चाही। का बा पोज बाबू? चला थोड़ा चला, नहीं तो रह दिया। हमार तो ये पहिनावा रहे, जेका पसंद करे के होए पसंद कैले, नहीं तो लौट आउब। हमें कोनो ज्यादा हमदर्दी ना, ना बियाह, कोनो हमदर्दी नहीं, बियाह करे बिना हम दुबरान जात ही। होबे करे आज से 2 साल बाद ले। तोहार बाप पूत का अलगन चुरतिया है। तो सोचित है भैया बियाहवा कर लिया, पतोहिया आवत, छुट्टी पाई टहल करे से, किंचा सुपास पाई पतोह के आए से, तो तू कहा था होबे करे बियाहवा 2-4 साल में, पसंद करे के होए तो करे, ई कौन बात है? जा पसंद कइके आया हो भैया, इनकार कइके ना आया, लड़की नीक होए सुंदर होए तो। हमें संस्कारी बहू चाही, इतना बताया जा समधिन से कि हमें काम करता बिटिया चाही, नहीं तो कहें आवे तो हमरे घरे पहुँच के सुआवे। तो यहाँ घर का अकेले ही बेटा, जिम्मेदारी हमरे ऊपर पड़ जात है। कमाऊ नहीं आए पतोहिया, घर के खनवा पियनवा तो बनाए, घर के टहलिया देखे, गोरू बछरू खेती बाड़ी हम अपन देख लेबे, कई डारब सब बहिरे बहिरे कार, घर के संभाल ले जाऊ। अच्छा ठीक है रे माई, जब तहीं कहत है जीव का लाग है तो ठीक है, चाहे नीक होए चाहे बेकार होए, हम हाँ कह लिया बस। अच्छा। जा बेटवा, हाँ कह लिया, जा। हाँ बाबू, चला, बतलाबे करबा कि चलबो करबा? चला, हम गाड़ी निकाल के दुआरे खड़ा कइके आवा ही। चला बहिनी, हमरे बेटा के बियाह तय होइ जाए। तो देखे बापा पूत, देखा का बतावत है। तय भवा कि ना तय भवा, अब तो का कैसे हुए, अब तो संझा के पता लागे। तो लग रपट के एक बोझ घास काटे आई परे उर्दवा खेतवा से, तो फिर वही लागे आई। नहीं तो घाम होइ जाए, घाम में नीक ना लागत काटे में। फिर पंखा चला ली, अपन पहुँच के सोई। हाँ, नाही तो। संभाल के चले बेटा, संभाल के। अरे बाबू, बस तू बैठा रहा, बस चुपाई मार के। यही तना तू का रक्शा से लइके चलता ही कि तोरे धक्का ना लागे, गिरा परा ना। अरे बेटा, जनता है, जकबा साइकिल गाड़ी बैठा ना तो डर ना लागत, संभाल के चलाओ भाई, धक्का धुक्का ना लागे। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रह्या, कहाँ रह्या रजऊ हो, कहाँ रह्या रजऊ? अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रह्या? पतोहिया, या पतोहिया! ए भगवान, लड़का वाले अउते होइहैं, ना जानी कहाँ। हमरे बिटिया को ना पता बा, हमरे पतोहिया को ना पता बा, बिल्कुल केहू पता नहीं ना कहाँ के घूमत बा। एक लड़का वाले सब बैठ जाइए तो सब जनी पता नहीं कहाँ बाटी, घुमंडा मारत रहिहैं। पतोहिया, या पतोहिया। आवा बूढ़ा, का बस पतोहिया, पतोहिया रटन लगाए बाटू, बतावा। सोवत रहन मारू किन जब अंघाई लाग रही, सोव परलय कइ दू। जा बूढ़ा, सोवत समय तुहा गोहरावे के रहत है। बतावा, सोवत या कब टांग फैलाइ के, आ कहाँ गई बिट्टी? अब आवत है लड़का वाले उनका देखे, कुछ पता बा दू जनी के? तू फैलाइ के टांग सोवत या, उनका पता नहीं कहाँ घूमत या है। कुछ पानी पत्ता जुगाड़ के है बाटू कि ना सब जनी? या बूढ़ा, तोहार बिटिया आए, तू ना जनतू, हमसे का पूछत या? कहाँ गई तोहार बिटिया? यहाँ पठाए हुआ बुआई गए होइहैं। मने हम कहाँ पठाए दे है, ई बतावा? हम तो कहूँ पठायो नहीं ना। तो घर में रहत नहीं, हम तो कहेन घर में होइहैं, जाए गोहराई देखी, होबे करिए बबली है। तो बूढ़ा तोरे जान में घर में रहत ही। तू का जानत तोहार बिटिया कहाँ आवत है, कहाँ जाती है? हम बताब तोरे विश्वास बरबे न करे। तो का हमसे पूछा तू, तो हमार बिटिया कहाँ गए बाय? हे भगवान, ई हरामजादी लड़की तो और मारे बाय परेशान केहे बाय। का जनी कहाँ एकर अता पता ना रहत, कहाँ जात है, कहाँ आवत है। जब कहा बूढ़ा, तो कहबू तू तो हमारी बिटिया कैसे कहत है? ऐसे अच्छा का करे कि हम कहबे करी, तोहार बिटिया कैसे बा, कैसे ना है ना। हम ना बोली तबे ठीक बा। जे तू गौना में निकल जात हो, टोला मोहल्ला में मेहरारून से बोले बतराए, घासी कोयरे चली जात हो, तो तोहार बिटिया गायब रहत ही। अब कहाँ जात ही, कहाँ ना, का हम ना जानित। उनसे पूछब, "बिट्टी कहाँ गए रहो?" गरन भौजी अपने सहेली खिया, भौजी गरन हुआ, तो का करे कि भौजी जो ना ज्यादा ताकिया दिया करें। जब बताए दिही तोहार बिटिया हियाँ जात है, हुआँ जात है, तो हमार का जरूरत है? जब तू रोकी ना सकत है कि बच्ची हो, हुआँ ना जा, हुआँ ना जा, रोज रोज तोहार आना जाना ही कोनो बात ही ना है। हम चली रोकी तोहार बिटिया का, हम रोकब तब तो बूढ़ा खराब है। अरे माई, एतना छोट अपनी बिटिया के दे बाटू तू, अपने मन का जहाँ मन का तहाँ घूमे रोज जाए। ना तो हमारी मेहरारू से आज्ञा लिया, ना तो तुमसे आज्ञा लिया, अपने मन का जैसे पाए वैसे तोहार बिटिया घूमे। हमें हरामजादा जन के आज हम टांगे तूरब, घबराए ना, और तू बोले तोहरा टांगे तूरब, जानती है माई? आज अगर तू बोल दिहो तो आज खैर नाम तोहार। अब लड़का वाले रिश्ता लेके आवत हैं, ये हरी हरी घुमंडा घूमे गए बाटी, ये कौनो घूमे वाला तरीका है इनके? अरे बेटवा, का वका हरामजादी हम पठाए यही, हमें तो पता नहीं ना कहाँ जात है, कहाँ आवत है रोज जाऊ। ए सैया, हमार तो इहे मन कहत है ना, भाग चली तोरे सथवा, भाग कहूँ का। ई रोज रोज के चोरी चोरी से मिले के बहाना खतम कइ दी। ए, नाही तो भौजी से चोरावे के परत है, अम्मा से चोरावे के परत है। ठीक कहत है यार, माई के हमारा नाय मन कहत तुम्हें छोड़े का, लेकिन का बताई, अब लइके भाग चलबे ना, तो गौना वाले इहे कहिए कि फलाना के बेटा ना फलाना के बिटिया के लइके भाग गवा। बदनामी होए, जानती है करिया जा। आ फिर सैया का कीन जाए, हम तो भाई तोरे बिगर जी ना पाउब। राम धे कहत है, अगर कहूँ हमारे अम्मी पठाई दिही बियाह कइके, तो हम तोरे बिगर जी ना पाउब। है ना, यस कुछ कीन जाए कि ना तू हमरे बिगर जी पउबू, ना हम तोरे बिगर जी पउबे यार। अपने घरे अपने पापा मम्मी से बताइ दिया, हमहू अपने घरे अपने पापा मम्मी से बताइ दी कि मोने एक साथे शादी करबे, और तुहू जा बताइ दिया, का पता मम्मी पापा घर के मानिन जाए, कहिन दिया बियाह हमार तोहार सथवा। अरे बड़ी देर लागत है सैया, का बताई। और हमार मम्मी जौन है वो बड़ी खड़ूसी है, हमार भौजी जौन है वो बड़ी खड़ूसी है। अब भैया तो पूछो जी ने, चोरा चोरा आई थी तुमसे मिले, जानता है। चला ठीक है यार, नहीं के अब हमका जाए दिया जाने, नहीं तो हमारे अम्मी हरे पूछी हैं तो का बतउबे कहाँ गए रहू। हमें बड़ी देर होइगा निकसे घर से, बहुत देर होइगा बतलात ही तुमसे एक तरे कुआर में बैठ के। चली जा बाबू सोना करिया, जा, जा अपने घरे चली जा, लावा एक ठी पप्पी दे दिया बस। बस इहे था ना? फिर और कुछ दे दिया जौन मन कहा है। यार नहीं के हमका जाए दिया, हमरे बड़ी देर लागत है नहीं हमरे घरे। हमारे अम्मी हरे हेरे लगी तो कहाँ का बतउबे कहाँ गए रहे नहीं। ए भगवान, ई लड़की तो और परेशान कइके रख देहे बा, का जानी कहाँ जाके बैठी बा, कौनो पता ही नहीं ना। एतरी देर होइगा लखा जाता है आशा, अबे तक ना दिखाई पड़ी। सब तोहरे लाड प्यार के नतीजा आए बूढ़ा, नहीं तोहार बिटिया अस ना करत, जस करत यहाँ अस करत ना। जे कबो पूछे हो तू बच्ची हो कहाँ जात यहाँ कहाँ आवत यहाँ, तबे तो तोहार बिटिया तू का डरात, कबो पूछबे ना आए भाई, तो का डराए बूढ़ा तू का? गा बाटे हेरे देखा आज, अगर कहूँ पाई गए तो आज उनका झोटवे पकड़ के मरिहे उनका, यह बता दीता है। ई का आवाज जी? ई का करता है? मिट्टी का जी, लतवा से मारत हा भक भक। ई कौन मरुआई है तोहार? यका ना पूछा, यका पूछा त कहाँ रही हरामजादी कुतिया, ई कहाँ गई रही? यका तो यका चाही ना पूछबू, कहाँ रही ही, कहाँ से यका हियर के लावत ही हम? सहेली से मिले जात ही, सहेली से, सहेली से मिले जात ही, सहेला से मिले जात ही, ये सहेला से मिले जात ही। आज इनका बोटी बोटी काट के मन कहता बोरिया में भर के नदी में चली सौरिया दी, संतोखा होई जाए, हरामजादा कुतिया। अरे बेटवा, अरे बेटवा, ऐस नहीं मारे चाही। जवान जहिल गदहरी का, जस तू मारत हा। अरे बेटवा, मनइन से गलती हुअत है, ऐस ना मारा भैया। बोलू ना अम्मा, नहीं तो आज तुहूँ नहीं साथ साथ आज मारी जाबू, एका जान लू। तो तू ना बोलू, बस एका जान लू। तोहरे लाड प्यार के नतीजा आई हरामजादी है खान निकल गए, नहीं तो ये खान ना निकसत। जैसे जौनी तरीका के बाई। ए जी, अच्छा, अच्छा सुना तुम, अब ऐस ना मारा बिट्टी का भाई, छोड़ दिया, ऐस ना मारे चाहिए। हमार तो कहा मनबो, अब चला जौन होइगा होइगा, मनई से गलती हुआ था, जानवर से ना है, मारा ना बस छोड़ा। केहू है हो? ए भैया, केहू है? वह देखा भैया, लागत है सब दुअरवा आइ गए देखे वाली। जा देखत भैया, के आए गोहरावत है, नहीं कहिहैं बिटिवा काहे घर मारत है। जा देखत बेटवा, रहा दिया मारे का अब। आई आबे करिहैं, ए तो कहा थोड़ी देर का असकर गया, इनका बला के लेके चला आया है। नहीं तो इनका आज काली करतूत, वो सब देख लेती, तो जान जाते हाँ कैसे बाटी है, कौने खान का है। इनका जितना जल्दी हो सके, उतना जल्दी बियाह करके खेद दिया जाए अपने घरे। वहीं से कानी जइहैं, लतियाई जइहैं, जो सास मारे, तो इनके समझ में आए। अरे ओ भैया, केहू है हो? अरे सुनत हाव? आवत ही भैया, हरवा आवत ही, दुआरा बैठा। तो कहा भैया, और सब भले बाय हाल चाल? हाँ, हाँ बाबा, सब ठीक है हाल चाल। आपन बताओ, कैसे सफर कटी? ठीक ठाक से आइ गयो? कौनो दिक्कत परेशानी तो ना भय रास्ता में आवत मा? नहीं, नहीं बेटवा, कौनो दिक्कत परेशानी ना भय आवत मा रास्ता में। ठीक ठीक से पहुँच गए, नहीं इतना सवेरे बहिरिया ने कि घामे सीते जुड़े जुड़े पहुँच जाबे, और फिर दूसरी जून में वही जून से बहिरिया लेबे, जुड़े जुड़े घरे पहुँच जाबे। भले बाबा, ठीक बा, बढ़िया पहुँच गया अच्छी तरह से, कौनो दिक्कत परेशानी भले ना भय। हम तो कहे नहीं तो रास्ता खराब ही है हमारे हियाँ के। अरे नाही बेटवा, ई हमार लड़कवा जौन बा ना, ई बहुत सही रिक्शा चलावत है, वही रिक्शा से हमका लेके आवा है। ऐसे कौनो दिक्कत परेशानी ना है भाई, गाड़ी वाड़ी से आओ हो तो हच्चा हुच्चा तो लगबे करता है। रिक्शा बैठ गए, बढ़िया से लेके चला आवा हमार लौंडवा, जानता है भैया, तुझे कौनो दिक्कत परेशानी ना है भाई बेटवा। चला भले बा बाबा, बढ़िया पहुँच गया, ठीक बा। ए भैया, फिर बला दिया लड़की बा, दिया खोखली। अरे नहीं, नहीं बाबा, चिंता न करा, बलावत है लड़की बा। अम्मा हो, ओ अम्मा, सुनती है, बच्ची के लेके आवा। अरे आवत ही जी, काहे परेशान हा? देख लिया बाबा, ये आए हमार नंदिया। हाँ बच्चा, वो तो हम देखता यही लड़की बा का, ठीक तो बा लड़की बा, और का भवा है? और बच्ची पढ़ाई वढ़ाई करती है, बंद कर दू? नहीं बाबूजी, अबे पढ़त ही हम। अच्छा, अच्छा, अबे पढ़ती नहीं है बच्ची, तो आगे का विचार है, पढ़बे करबू? हाँ बाबूजी, अबे तो हम सोचित है पढ़े का। तो का का काम सीखे बाटू बच्ची? खाना वाना बना लिया तू? काहे से हमरे घर में मलकिन हमरे अकेली नहीं है, कहीं हमें घर सीजनी पतोह चाही, बढ़िया सुंदर सुशील पतोह चाही, घर संभारे वाली। अरे बाबूजी, हमें सब कुछ आवत है, खाना बनावे आवे, पढ़ाई लिखाई आवत है, सब काम आवत है। बाबा, एका टेंशन ना लिया, हमरे नंद का कौनो चीज बाकी नाहीं ना, सब कुछ सीखे बा, जौन कुछ बाकी होए हम सिखाए देब बियाहवा जात जात ले तोरे घरा, जाने? इनके भैया से पूछ लिया, इनका पसंद हुए बस। उ तो हम बच्ची अपने लड़कवा तो पूछ ही लेबे। भैया, तुहूँ पूछ लिया कुछ जौन पूछे के हुए लड़की बा से, ठीक ठाक यह है कि ना लड़की बा तुहें? अरे बाबू, जब तुहें ठीक है तो हमहू ठीक है। का भाई बाटी बोले बानी तो सब कहन तो ठीक ही है, और का चाही? अम्मा का तुहका बना के एक रोटी खवावे, कहूँ से आवे एक लोटा पानी दिए, और का चाही? हमहू को बनावे खवावे, ऐसे ज्यादा और हमें कुछ चाही ना है। बस बच्ची, हमें लड़की पसंद है, हमारे लड़का को पसंद है, और ले जाके सीधे दिया, हमें फोटो अपने मलकिन को दिखाई देबे, इनके बच्ची के फोटो, वो पसंद कर लेंगे फोटो देख के, और तो हमें ठीक ही है। हे भगवान, ई लड़कवा कैसे बा जैसे बुढ़वा देखात बा। ऐसे निक तो हमार यारवै बा, लेकिन का बताई, हमार भैया जौन बाटे, ये अब कहे लागो, अब मारे लगी हमका, हमार भैया तो हमार बतिया मनिहैं ना। देखत हा कौसे, कौने मनई से हमार बियाह करावत बाटे, उमर से बेउमर होई गा बा मनवा। तो इहे मना कहत है ना कि अपने यार के साथे भाग जाई, बस। जौन बियाह गवन हमार तय कर दे, करा करे तय। हाँ, नाही तो। मुला अब तो घर से बहिरे निकराऊ तो न देइहैं हमका। हमें एको पसंद वसंद आहे नाही है, टिड्डाहू। टिड्डहा टिड्डहा बाटे, सुपुटहा सुपुटहा गाल। जान पड़ता है 10-20 साल के पुरनिया देखात ना का, दुइ लड़का के बाप भा बाटे। भैया भौजी के आँखी फूट यहाँ ना देखाई पड़ते। का जानी कवन मेर हमार रिश्ता तय करता है। वह निहार दिया है कि ठीक मुँहे का लवांगी का बीड़ा हेरे बाटे। हेरतब ना शरम लिहाज लाग हुए एक्को पैसा के। हाँ, ठीक बा बाबा, फिर जो सब कुछ अच्छा बा तो जाए हुआँ अपन पंडित वंडित बुला के पूछा उछा के तब बतायो, बियाह उआह केस बनत है केस ना है। हाँ भैया, हाँ, वो तो है ही है, जा पूछा उछा के फिर बताओ तुमसे, जस बने आए। चली हम अपने घरे, नहीं देर हुए। से एकदम निश्चिंत रहे, हमें लड़कीवा पसंद आया है, बियाहवा करबे अपने लड़कवा का। अच्छा। नहीं, नहीं, ठीक है बाबा, वो तो है ही है। जो का हुआ बियाहवा कराइन कि दाँत बलाइन देखे का, का देखे का, हियाँ घूमे थोड़ा आवा बाटे, बियाहवा तो होबे करे, लेकिन केहू के सिखाए ओमा ना मान्या, नहीं का केहू सिखाए भराई दिए कि लड़कीवा ना ठीक बा, लड़कवा ना ठीक बा, दुनिया भर के हियन तियन हुए लागे। करे के होए बियाहवा तो केहू की बात में ना आया। अब बहिन हमार बढ़िया बा, तब का हम ठीक है, कारो बहुत करत है। नहीं, नहीं भैया, कही ना, तू निश्चिंत रहा, एकर टेंशन ना लिया, केहू हमें सिखाए पढ़ाए दे तो हम बियाहवे न करबे। का करे हम केहू कहे सिखाए भरे में लागब? हमें करे के बा, हमें करे के बा, जौन चीज हमें पसंद बा, ओसे का मतलब बा? केहू सिखावे, चाहे जौन करे, केहू सिखाए में हम लाग जाब, हमके धारा थोड़ा बा, केहू सिखाए से हम मान जाबे। अरे हाँ बाबा, उहे कहत ही, नहीं तो आजकल के जमाना में उहे बा, डर लागत का कीन जाए। अच्छा तो चला ठीक है भैया, फिर हम चली जाए से भाई। हे अम्मा, इनका समझाए दू, इनका शादी तय होइ गए बा। अपने घरे में रहें, काम जौन हुए कर लिया, चुपाई मारे घरे में, पहुने घरे में बैठे। अब हम कौनो बात सुनी ना, नहीं तो अब की हमसे बुरा केहू हुए ना, का जान लिहू। बतावा तनी बात, अगर जान लिए लड़का वाले तो उनके साथे बियाह करिहें। शुक्र मनावा कि केहू जानिस ना या कैसे बाटी, केहू देखिस ना, वो तो हम पहुँच गए ने। चला ठीक है बेटवा, जौन होइगे गलती होइगे, अब ये गलती ना करिए दोबारा। अब इनके ऊपर करब निगरानी, अब इनके ध्यान दियब, कहाँ आवत हैं, कहाँ जात हैं, का करत हैं। पिया भोरे भोरे दुखत कमरिया, हो पिया भोरे भोरे दुखत कमरिया, तू तो देखेला न दिन दुपहरिया, हो तू तो देखेला न दिन दुपहरिया। का भैया, गौनम सवारी ढोवे लाग्यो का रिक्शा लइके? नहीं, नहीं चाचा, हमार बाबू अहे, रिक्शा पर की बैठा के इनका लइ जात ही घरे। अरे हाँ भैया, तुम्हें थोड़ के मिस्टेक होइगा, हम बाप पूत ही, जात ही अपने घरे, यहीं आवा रहन गौना मा। रिक्शा लइके आवा रहा भैया का, तोरे गाड़ी वाड़ी नाई ना, और केकरे खिया आवा रहा तू, दू जने बाप पूत? चाचा का बताई, केकरे खिया आवा रहन, वो बगलिया बा घर ही, घर, दुई घर छोड़े, बहरिया पिछवा बा घरा। तो फिर नाव आव बतावा त जानी, कौनो काम रहा का भैया, कौनो रिश्तेदारी बा? नहीं, नहीं चाचा, रिश्तेदारी ना रही कौनो, लेकिन रिश्तेदारी अब जुड़ती है। आवा रहे लड़की देखे यही गौना में। अच्छा, अच्छा, केकरे खिया भैया आवा रहे लड़की देखे? हमारे गाँव तो बस केहू के लड़की नहीं ना, एक जने के बा लड़की बियाह करे लायक, वो एक लड़की बा, और गाँव केहू को लड़की नहीं ना बियाह करे लायक, केकरे खिया आवा रहे तू? चाचा, बस इतना जान लिया कि भाई उतना नाव वाव ना जानी से, मुरे इतना पहचान लगा, एक लड़की बा के बाप ना है ना, महतारी बा, भाई बा, भौजाई बा, एक लड़की बा बस। और दिए लिए मा जो ना हमें लागत मोटुआर देखाता है, बरकरार है, उतना ही ना गरीब वरीब। अच्छा, अच्छा, नेता का बिटिया आटे, अबहीं के जानन। इनके ससुर के बिटिया का बियाह हुआ ही न दिया भाई। हमरे यक्किन बिटिया रही, ये ससुर जहाँ हम बियाह हेरी, जहाँ ही देख के आई, हुआँ साला पहुँच जाए, बियाह उसट करवाई दिए। तो हम ही का है इनकी बिटिया के बियाह हुआ दिया भाई सुखी, जहाँ अपनी जान मा बारात आवा किन लौटवाई दिया, चाहे जवन होई जे, का इनके बिटिया जसवा हम जानी त नाय, सब जानी थी। अरे का बा भैया, काहे चुपाई मार लिहा? हमार लड़किया बताइ दिस कि उनके बाप खतम होइ गए बाटे, भाई बाय, भौजाई बाय, महतारी बाय। ठीक है लड़किया, घर वाले लड़किया ठीक ही है, तू तो गौने के है भैया। अब हम तो आवा यही देखे, हमें तो भाई ठीक है देखान। अरे यार का बताई, अब हम ठीक है कि का बताई, ना ठीक बा, देख के आवत आओ, तब एमा हम का बताई, ना देखे होता तो बताई सकत रहन कि कैसी है लड़की, कैसे ना है ना। अब देख ही आया, हामी भरी आवा होबा, तब कैसे नाही करबा कि जौन है कि हम बियाह ना करबे। अब तो हामी भरी के आवा होबा, काहे से उनका लड़की देखे में सुंदर मुंदर ही है, जैसे देखे वाले सब पसंद कर लिया थे, पसंद करे वाले, लेकिन पता नहीं कौन खूबी बा भैया। यार चाचा बतउबा कैसी है लड़की बा? अरे यार चाचा, वहीं देखेन के तब आवत ही, वो कौनो आगे वहीं बातिन ना चली बा। ठीक होए त करब, न ठीक होए त हम उसट्टे कह दी। हाँ, तू बतावा तो कैसी है लड़की बा, ठीक ही है? हियाँ मनई के बियाह नहीं हो, 10 दिन बियाह रह जात तो सेट होइ जात है। हमार तो देखिन देखा भय बा, देखिन कि आवत ही बस, भाई कौनो आगे बातचीत चलिन नाहीं ना, कवन दिक्कत है हमार? अरे भैया, काव बताई, काव ना बताई, कहत हमरे लाज लागती है, जानता है, तनी खराब लड़की बाय, यही जान लिया, बियाह कर लेबा, सारी जिंदगी तुहैं रोवे के बा वही लड़की के साथी। ऐसे हम तो कहत ही ना करा भाई, तब भले बाय, ना ही कह दिया। अब आगे चल के जान लिया कि तुहैं रोवन के बा सब दिन। कहूँ और देख के बियाह कर लिया, मुला यही लड़की के साथे शादी ना करा। काहे से ओकर लड़की के बहुत शादी तय भय, मुला पता नहीं कौन इस लड़की के अंदर कमी बाय, उ सेट होइ जाए, उ सेट होइ जाए, उ सेट, कहीं लड़की वह खराब ही है का कैसे, मुला लड़की ठीक ना है ना, इतना तो कहा भैया। चाचा, तो भले तू बताए देता हा, हम बियाहवे न करब, भाड़ में जाए। बहुत लड़की मिलिहैं भाई दुनिया में, है नहीं तो सारे का नोखे नहीं बिटिया बा, ओहू से अच्छी अच्छी सुंदर सुंदर मिलिहैं हमें। यार, देखन तो बड़ी नीक लागत यार, सीधी साधी भोली भाली, बढ़िया बा, बस चाहे फाई ना बोलायू माँ। हाँ, हाँ भैया, देखन तो सुंदर हइये बा, का खराब यह है, लेकिन अब का बताई, ओकर चाल चलन ना ठीक है। अब केतना तुहे खोल के बताई दी, अब एकरे आगे समझ जा, ओकर चाल चलन एकदम ना सही बा। तब तो ओकर देखत लड़का वाले अवसर पे कह दिए थे, देखिए अवसर पे कह दिए, जे चालिन चलन ना ठीक है, तो कहाँ से बियाह हुई उनके? देखम सुंदर मुंदर यहाँ है, चमड़वा का उज्जर यहाँ है, ये सब देखा थे, पसंद कर लिया थे, अब पसंद करके जाइए तो सब कह दिए घरे, जो कोनो नुकुस पाई जाइए तो उनके। या भैया, भले मिल गया यार, मैं के तू भले बता जा, तू अपने बेटा की जिंदगी माटी करउबे। हम बियाह ना सिया करबे, भाड़ में जा, फिर जाता ही कहूँ और देख लेब लड़की, लेकिन हियाँ बियाह ना करब अब। हाँ, नहीं तो। तुसे कहत रहन बाबू कि हम ना चलबे लड़की देखे, मुला तुहू अम्मा दू जने जीव का लाग रहा। चला अब तहा सबका जीव का तसल्ली तो होई गए, आई गए देख ले, नहीं रोज कहते सार गवा ना, सार गवा नहीं। अच्छा भैया, फिर हम चली था अपने घरे दुआरे, तू सब जा अपने घरे, बहुत देर हो गया खड़ा बाटे। ए माई, आज दो रोज होई गए देख के गए, कोनो बात ना किहिन, जब से गए लड़का वाले। पता ना बेटवा काहे ना फोनवा किहिन, तू ही पूछ लिया कई के अपनी गर्ज, का करबो ना करता है तो। ए जी हाँ, तू ही देखा फोनवा कई के, काहे ता ना किहिन फोनवा। अच्छा त लावा फिर हमही मिलाइ दी, देखी तो काहे फोनवा ना किहिन, बियाहवा ना करइया है का? यह देखो, वो नहीं सबके फोनवा आया आवत बा। अरे सब बातें चीत चलावा जात रहा और सब फोने कइ दिहिन। बेटा उठावा त देखत का कहा थे, करता हूँ उठावा, तू ही उठावा। ओ, हाँ बाबा जय राम। ए भैया जय राम, जय राम। और हाल चाल सब ठीक बा? हाँ बाबा, सब हाल चाल सब बढ़िया बा। हमहू आज फोनवा करइया रहन तोहरे लगा। ओतरन तोहरी बातचीत होत रही, का जनी का आज 2-3 दिन होइगा फोनवा। जब से गए देख के फोनवा ना किहिन, कुछ बतउबो ना भे। कहीं जब दिन पात बिचरुआ के तो फोनवा करबे। करइया रहते तोहार फोनवा बाबा आइन गवा। अच्छा, तू फोनवा करइया रहे वहाँ। चला ठीक बा भैया, फिर हम कहीं देन। इहे कहा था भैया, बियाह बिचरुआन बनत नान हमरे लड़का के साथ तोरे बहिनिया के। और कहूँ देख के अपन कहूँ अंते तय कह दिया कहन। अब का करी, जो बियाह ना बनत है, कैसे ठिकाए थे मैं करे में? कल कहन गैन बिचरुआन उचरुआन, तो हम कहन बात लाओ बता दी, ऐसे ऐसे बात यह है। अब बियाह करब ना भैया, जो बनत ना तो बियाह करब ना, बनत हो तो करी तो, अब का करी जो बनत ना तो। चला ठीक है बाबा, ना करबा तो कौनो बात ना है ना, कहूँ अंते देखब और का करबे। अब का हुआ बहिनिया हमार बिना बियाहे बिना छोड़ो पड़ जाए, जो बनता ना तो का करबा बियाहवा। अब बिना बने हो नहीं ना, अब कह दिए कुछ नीक बेकार हुआ आगे चल के तबो ना ठीक बा। चला ठीक बा बाबा, फिर रखा, न करबा तो कौनो बात ना है ना। हाँ भैया देख लिया और का भाई, बियाहे बिना के पारा रहे, हमारे पारा रही है ना तो पड़ी रही है। कहूँ देख लिया भैया, कह दिया का करी, जब बनत ना तो बियाहवा ना करबे। चला ठीक है बाबा, न करबा तो। कहीं बेटवा लड़का वाले। अम्मा, कहा तहाँ बियाहवा न करबे हम, कहा तहाँ बियाहवा बनता है ना, ना पंडित से बिचरुआन, पता नहीं किस पंडित से आ रहा है। आ हमहू बिचरुआन, लेकिन हमारे अपने खिया पंडित सही सही बताइन बनत है बियाहवा। ए बेटवा, अब और का कहाँ है? करे के ना है ना उनका बियाहवा। हमें लागत है कि वो हमें भेंगी पार देत गवा। याना का हरामजादा का, का हुआ लाग? डाँकै पोंकै लागी। का भवा रे? ये बच्ची, का भवा, काहे उल्टिया हुआ तिहा तोरे? पेटवा में गैस वैस बनी बा का? कुछ बतउबो ना भरे माई, भाग के चुपे मारी। तो सबई यहीं रहा, हम जात हई अब्बे पूछब बिट्टी से का भवा, काहे का उल्टी होती है इनके, काहे का मन उलझाता है, काहे को अकलाई आवती है, अब्बे बताइए का भवा है। पेटे में गैस बनी हुई, तबीयत ना ठीक हुई, अब्बे पता ही लागे। जा जल्दी से पूछ के आओ। हाँ, हाँ, ये दुलहिन, जा पूछा तो, जा अब्बे बताए हरामजादी का भवा है। पेटवा में गैस वैस तो नाय बनी बाय, उल्टिया होती है करे। ए भगवान, अब काव करी मोरी माई, कुछ कहा तो नाय बनत है, कैसे काव बताई, काव न बताई, हमरे बड़ी शर्म लागत है। और अगर हमरे घरे के मनई जान जइहें तो हमें बहुत मरिहें। भैया तो जवन मनई बाटे, हमार मुड़वे काट लइहें। कैसे काव बताई, काव ना बताई, हमरे तो बड़ी डर लागत है। हमरे यारवा उछिन्नी काटा रहन, बीचे फोन नाय करते। काल चोरी से कहे रहन, उहो ना हैया काटा उठाइस कि ला फोनवा तो उठाई ली। अरे बिट्टी, काहे बड़ी दुखी लागत है तू? का बाय? कुछ पिरात हो तोरे भैया के पठा दी गाड़ी, जा दवाइया लेहे आवा। पेटवा में पिरात बाय? काहे के उल्टिया होती है तोरे? नाही भौजी, हम दवाई ववाई लावे ना जाब, हम ठीक हई। तो ना ना बहिनी, सही सही बताओ का भा बाय? काहे बहुत दुखी है? यह तो कहिया ना तोहार चेहरा रहत रहा, जैसे आज बाटे। मोर भौजी, का बताई, का न बताई, हमरे कहत बड़ी लाज लागत बा तुमसे। हमका बचा लिया भौजी, नहीं तो भैया अगर जान जइहें हमका मार डइहें। अब तो हमसे गलतियाँ जौन हुए के रही होइन गई, लेकिन भौजी अब ऐसी गलती कबो न करबै। एक नाई हमें माफ कर दिया भौजी, एक नाई बचा लिया मोर भौजी बस। बच्ची कुछ बतउबू तो का भवा? भौजी, जौने लड़कवा से बोलत नाय रहे ने, वही लड़कवा के हमरे के दहरा बाटे। आही रे मोरी मैया। जा बच्ची, तू तो मारू नखिया पछाए के हमार सबके तो धराए दिहू। कौनो काम के लायक नाय छोड़ू, कहूँ दुनिया समाज में मुँह देखावे काबिल नाय रह गएन। जा मोर बहिनी, ई कतनी बड़ी गलती कइ डारिउ तू। अब हम तुहे काव बताई, काव ना बताई हम। अरे भौजी, हे हमार भौजी, बचा ले मोर भौजी। केहू जाने ना पावे भौजी, हमका बचा लिया भौजी। अब सारी इज्जत तोरे हाथ में बा भौजी, हम तुसे छुपाए ना, यही ता बता दी ता मोर भौजी। हे हमार भौजी, तू बचा लिया हमका। अब आज के बाद यस गलती ना करबे भौजी हम। आही रे मोरी माई, अब तो नकिया कटाए लिहू, अब काव बचा ली? अब तो जवन हुए के रहा होइन गा। अब ये हम काव बचा ली, आ काव ना बचाई हम? जवन कहा हुए करी। तोहार भैया जनिहे ना, तो तोहार मुड़वा काट लइहे आज। एका जान लिहू तू। हाँ, जितने तुमका रोका जात रहा, उतने तू ना मान्यू। गयू मुँह करिया कराए आयू, अब भले बाय। ई बतावा तू हमका कि तोरे कै महीना के बाय लड़िकवा, ई जौन आन के गेदहरा चोरी छिनारा के लइके बैठी अहा? भौजी, का बताई, अबे ज्यादा दिन के नाई ना, 10-15 दिन के भा बाटे। बतावा हम काव करी? तोरे भैया से अब्बा कही कि दवाई ववाई जा लाई दिया, चुप्पे से मारा तुहे दियबै करी। तो तोहार भैया ना पूछे केकरी जाए मंगावती अहा, हमहू के चार गारी चार बात दइहे वही। जानियो? तू कहूँ जाए ना देते, घर से बाहर रखियल हमका। भौजी बचाए ले हमका, मोर भौजी बचाए लिया आज हमका तू। सब इज्जत तोरे हाथे में बाय भौजी। ले चला भौजी हमका दवैया हमें दवाई दिया बस। केहू न जाने भौजी, भैया न जरिया, ले चला भौजी हमका। भौजी का गोड़ धरा, अब समझ में आवत है। अब की तो तोहे दुइ चार घसपटिना पड़ जाए, तबे तू सुधरबू। तो बोली, तो कहा कि तू का करे बोलत हो? हम जहाँ मन कहे आउब जाब, तुसे का मतलब बाटे? तो भौजी की रही, भौजी जान के दुश्मन होई गए रही। अब भौजी भौजी करती हैं। छिनारा गेदहरा लइके चला बैठा, जिंदगी भर रोवा बैठ के। अब तोहार बियाह गवन कहूँ ना होए। अरे मोरे रमवा, ई दिन देखे से पहिले मरि काहे नाही गयन हम? आज भतार काटी हमारे नकिया कटाइ लीस। जतने इनका नीक समझत रहेन अपनी बहिनी का, उतने हमार बच्ची नकिया पछाइ के धराइ दिही हमार। आही रे मोरी मैया, ई त गजब बड़की जिज्जी के भाई नंदिया कइ डाइस, बिना बियाहन के गेदहरा रहि गे पेटे में। केतनी बड़ी बदनामी भाई करिस। कौनो इज्जत नाकी लिहाज ना करे बड़की जिज्जी के नंदिया के।